हरि ओम। राधे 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 राधे, राधे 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 राधे। अम्मा, ए अम्मा, मुँह धोई के आइ गयू? हाँ दुलहिन, दतुन मंजन कइ के अबहीं का आइ के बैठा थई। अच्छा लिया अम्मा, तोरी ताई गरमा गरम कॉफी बनाइ के लाई, लिया पी लिया हाली से, सेराइ जाए। अरे वाह दुलहिन, आज हमार कॉफी पिए के मनव कहत रहा, कैसे तू हमरे मन क बतिया जानि जात हिउ? अरे अम्मा, रोज उहै चाय, रोज उहै चाय बनाए बनाए दियत रहेन आपका, हम कहेन लावा आज अपने अम्मा के ताई कॉफी बनाइ दी। अरे जुग जुग जिया हमार दुलहिन, जुग जुग जिया। अच्छा ठीक बाटे, अब हम पी लिया कॉफी वाफी, जा तू पी लिया। कुछ खाए पियो कि नाय? सबेरे से 4 बजे से उठ के दौड़े लागा थी। अरे अम्मा, अबहीं वनहु नाय पिए हैं, जाई वनका दइ दी, पी लिए तब हमहू पी ली। अच्छा जा फिर दुलहिन जा, जा दइ दिया भैया का, तू चाय नाश्ता करा जा। ए अम्मा, कफिया पी लिया और जाए के नहाए लिया, और नहाए के धोती वोती वहीं धइ दियो, अब्बे हम छाँटब, खाना बनाइ लिया तब। हम पानी गरमाई के और धइ आए है बाथरूम में, जाए के नहाए आवा। ठीक बा दुलहिन, जा तू, अब्बे हम नहाए जात हई। हे भगवान, कौने पुण्य के बदला हमें दिया तहा, एतनी नीक पतोह दई के। कौनो जनम में बहुत पुण्य वाला काम हम किहे रहन बहिनी, तबे हमें एतनी नीक इस पतोह मिली बा। इहे जान लिया बहिनी, जब से हमरे घरे आइ गया बा, हमार घर एकदम स्वर्ग होइ गया, स्वर्ग। कहे विश्वास न परे बहिनी, अपने बेटवा के बियाह किहन है, हमरे मड़इन मड़ई रही, एक ईंटा कहूँ नाय धरा रहा, लेकिन जब से हमार पतोह आई है घर में, हमरे देखती है पक्का ही पक्का बनि गा। कहाँ हमार बेटउआ नकारा घूमत रहा निकम्मा, कहाँ एतनी बढ़िया नौकरी पाइ गे बहिनी कि मार रुपया, मार रुपया छाप दिहिस। अउर तब अउर बहिनी, जतने भाग्यशाली बा, वतने संस्कार बा एकरे। एतना मीठ बोलत है बहिनी कि एके बोलिए सुन के जियरा एकदम मोहि जात है। काम, काम त बहिनी 4 बजे से उठ के एतना काम करत है बहिनी, एतना काम करत है, कपड़ा लत्ता घर दुआर एकदम चमकाए रहत है। सबेरहिन से चाय बहिनी, बिस्तौरे पे हम रही थी, चाय हमें मिल जात है। खाना पीना बहिनी एतना नीक बनावत है कि तू पलेटवा ही खाई जा। बहिनी, हमार बिटिया अगर आइ जाए चाहे चारो छह दिन की ताई, त उनके सबका आँखी के पलकी पे लेहे रहत हमार पतोह। न उनके सबका झाड़ू लगावे दिए, न मांजे दिए, न नहाए के उठे त कपड़ा छाँटे दिए। कहे कि दीदी एक दिन की ताई आए हऊ त काम करबू, तू सब जनी बैठा, हम काम सब करब। एक दिन हमार बिटिया रही है बहिनी, मियर मियर का व्यंजन बनावा करे, खवावा करे, बनावा करे, खवावा करे। कहियो सहिना, कहियो पकौड़ी, कहियो फुलौरी, कहियो डुबकी कढ़ी। 5-6 दिन भा बहिनी बिटिया हमार आई रही, काल गई ही। बहिनी बिटिया हमार जाए लागी है, त छूछे बिदाई नाय करिस हमार पतोह। पाए रही नैहर में दुइ ठू साड़ी, वका उठाए के दइ दिहिस, काने महका झुमका उठाए के दइ दिहिस, चूड़ी धरे रही नवा नवा सेट खरीद के, वका दइ दिहिस। और बहिनी हमका कहे का नाय परा, आधी बोरिया चाउर, 2 किलो दाल, 2 किलो चना, गुड़, जवन जवन घर में भगवान देहे हैं, कुल मने भर के दुइ बोरिया सामान कुल देहे रही। हे भगवान, हम तो कही थी ऐसन पतोह सबका मिले। इतनी नीक पतोह पाए के बहिनी हमार जिंदगी धन्य होइ गए। यह देखा, अबहीं ये सोते हैं। कहा जात है बहिनी कि पति परमेश्वर हुअत है, त लावा पहिले अपने पति के पैर छुई ली। ए हो पति परमेश्वर की। अरे हे, सुनत हा हो, उठा, सबेर होइगा। हे, सुनत हा हो। अरे वाह मालकिन, उठते भर मा तोहार दर्शन होइगा। आज हमार दिन बहुत अच्छा बीते। दिन कैसे बीते, कैसे ना, एका हम ना जानी, लेकिन हल्ला लिया तोहरे पसंद के हम कॉफी बनाए के लाए है, लिया पी लिया। अरे वाह मालकिन, एकदम हमरे मन का ही काम कर दियो। लावा लावा, कॉफी तो हमार पिए के मन ही कहत रहा। अरे वाह मालकिन, इतनी जबरदस्त कॉफी बनाए है कि एकदम दिमाग एकदम फ्रेश होइगा। जल्दी से नहाई के आवा, नाश्ता तैयार बाटे। अच्छा, नाश्ता बनिगा? और का? अच्छा सुना, दोपहरे टेम पे आइ जाया, आज तोहरे मन के मस्त खाना बनाउब दोपहरिया में। अरे ठीक बा, ठीक बा, हम पहुँच जाब टाइम पे। जानत ही हाँ मालकिन, हम तो भगवान से यह प्रार्थना करत हई कि अगर सात जन्म से आगे कौनो जन्म हमार होइ जाए ना, तो वहू मा तू ही हमार मेहरारू बनी। अच्छा? और का मालकिन, इतनी तू नीक हयू, इतनी गुणवान हयू, हम कितनी तोहार तारीफ करी, एकदम कमई बाय। अच्छा ठीक बा, आप कॉफी पिए, हम जाई काम करी। सब कहत है भैया बियाह होइ जाए, जिंदगी बर्बाद होइ जाए, जिंदगी बर्बाद होइ जाए, लेकिन भैया जब से हमार बियाह भा, हमार तो जिंदगी एकदम आबाद होइ गए। बात का भइया, एकदम स्वर्ग होइ गए, स्वर्ग। सोझे मड़ई नाई रही हमरे घरे भइया रहे का, लेकिन जब से हमरे मेहरारू कदम परा, तब से हम राजा होइ गएन, राजा। इतना बड़ा घर बनवाई लिहन, गाड़ी घोड़ा दू दू चार चार ठो खरीद लिहन, हाईवे पे जमीन खरीद लिहन, चौराहा बड़ी के दुकान खोल लिहन, और का चाही भइया? ए भइया, नहाए आई, नाश्ता वास्ता तैयार बा, जौने खाए पी के चला जाई दुकान पे। ओ देखा, जल्दी जल्दी में दलिया के टंकिया ऊपर धरे के भुलाइन गए। ला, पहले टंकी ऊपर धई दी उठाए के, तब दूसर काम करी। अरे मोरी माई रे, टंकिया सरकी, सरकी। अरे मैया, अरे गिर गए, अरे राम हो। अरे अम्मा, अरे अम्मा। अरे का भा दुलहिन, का भा? अरे अम्मा, ये टंकिया उठाए के धरती रहन ऊपरा, हमरे गोड़वा पे गिरी गए। ओही रे मोरी मैया। का भा रे माई, काव किचनवा में गिरा घप्प से? अरे भइया, यह टंकिया गिर गए दुलहिनिया गोड़वा पाए। ओए जल्दी उठाओ, चोटाई गए होए ढेर के। अरे जब नाय उठत त हमें बलाई लेहे होतिन, हम उठाए के धई देहे होइत। दलिया ढियारी नाय ना, का जानी कैसे सरकी गा हथवा, गिरी गई टंकिया, अरे रामो। अरे मलकिन उठा, उठा मलकिन, ढेर चोटाए त नाय गयू? अरे मोरी माई हो। अरे बापा। अरे ई तो हम चली नाय पावत हई। हमार अंगूठवा एकदम भापर होई गया बा। अरे रामो। दुलहिन, जबरदस्ती चले कोशिश ना करा, ना कहूँ नसी वसी ठाह बेजा हुए। चल भइया, ले चल टेकाई के ले चल डॉक्टर खिया देखाई। अरे मैया। रोवा ना मलकिन, चला डॉक्टर खिया देखाई दिए, ठिकाई जाबू। चला दुलहिन, चला, चला संभार, संभार। धीरे धीरे गोड़ धरियो दुलहिन, धीरे धीरे धरियो। हाँ, चले रहा, चले रहा। हाय, हाय, अरे अम्मा बहुत जोर पिरात बाय। वही अंगूठवा गिरी बा टंकिया, अरे राम हो। ए, बस दुलहिन, अब्बे डॉक्टर खिया जहाँ पहुँचियो, तहाँ कुल कष्ट मिटा। का भा डॉक्टर साहब, कुछ पता चला? आप लोग जरा इधर आइए, ये बताइए, इतनी बड़ी समस्या हुई कैसे? ये कुछ ना डॉक्टर साहब, स्टील का टंकी में दाल भर के धरी रही, उहे इनके गोड़वा पे गिरी गए, उहे वढ़र भा बा और कुछ ना भा बा। ओहो, गहरी चोट लगी है। जानते हो, इनके अंगूठे की नस जो है वो दब गई है, इसके लिए इनका ऑपरेशन करना पड़ेगा। ऑपरेशन? कितना रुपया लागे डॉक्टर साहब? कुछ नहीं तो 5-6 लाख रुपए तो लग ही जाएंगे। 5-6 लाख? अरे माता जी, जो नस इनकी दबी है अंगूठे की, उसका सीधा कनेक्शन दिमाग से है। अगर ऑपरेशन में इधर उधर हो गया तो इनकी जान भी जा सकती है। अरे रहे दिया डॉक्टर साहब, जब जान का खतरा बा तो रहे दिया ऑपरेशन करे का। और ऑपरेशन के बाद ये ठीक हो जाएंगी, इसकी भी कोई गारंटी नहीं है। तब कवन फायदा डॉक्टर साहब ऑपरेशन करवाए? इतना रुपया ले लिया बा और कहा तहा कौनो पता ही नहीं ना। नहीं नहीं, वो ठीक भी हो जाएंगी, ऐसा नहीं है, हो सकता है ठीक हो जाए। हे डॉक्टर साहब, और कौनो उपाय नाई ना? दवाई वाई हुआ तो वही दे दिया था अपन खवाए वाए के, कि जान कुछ आराम हो ही जाता है। हाँ, हो सकता है दवाई से भी ठीक हो जाए, लेकिन कोई गारंटी नहीं है। अरे डॉक्टर साहब, दवाइया लिख के दे दिया, थोड़ बहुत कुछ आराम होए धीरे धीरे, तब देखा जाए। ठीक है, चलो दवा लिख देता हूँ। जा भैया, दवाइया लेके आवा डॉक्टर के लगा से, आ हम दुलहिन के टेका के लेके आवत है। उठा दुलहिन, उठा, चला घरे अब। चला, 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 ओलर जा। ए हो, डॉक्टर का बताइन ही, ठीक होइ जाब कि नाय? अरे, दवाई वाई देहे हैं डॉक्टर साहब, पट्टी वट्टी बांधे हैं, धीरे धीरे ठीक होइ जाबू। दवाइया जौन डॉक्टर देहे रहे, खायो कि नाय? खाए है अम्मा, खवाइन ही। आई रे, दवाइया एकरे मुड़वा के लगा धई दे और टेम टेम पर बताई दे, खाई लेवा करी। अच्छा मलकिन, ठीक बा, अब तू आराम करा, हमरे सब चलत हई। दवाई यहीं धई दे है मुड़े के लगे। हाँ, अब दोपहरे खाई ली हुई एक गोली। चला भैया, चला, आराम करे दिया दुलहिनिया का, चला। हे भगवान, ई कवन गरह दई दिहा तीन चार भर में। अरे बप्पा हो, अब हमार गोड़ चटाई गा, अब घर का टहली हमरे के करे, के मांजे सैंते, के खाना बनाए, के कपड़ा छांटे हमरे हस्बैंड के, हमरे बूढ़ा के। अब गोड़े से हम चली न पाउब तो कैसे हम कमावा करब? हे भगवान, ई कवन दंड हमका दई दिहा? हे भगवान, जिंदगी में बहुत व्रत उपवास किहे हई, बहुत पूजा पाठ किहे हई, लेकिन आपसे आज तक कुछ मांगे नाय रहन। लेकिन हे भगवान, आज हम कहत हई, जल्दी से जल्दी हमार गोड़वा ठीक कर दिया, नहीं हमरे बूढ़ा बूढ़ा के बहुत परेशानी होए टहल वहल करे में। आवा ले, ओनही एकलौती तो घर दुआर देखे वाली रही, आज ओनहु चोटाई गई। अब कैसे घर के काम धंधा होए? हम कामे पे चला जाई थी, माई हमार कुछ करइ लायक नाहीं है, कैसे का होए, एको समझ में ना आवत बा। अरे भैया, डॉक्टर तो कहत रहे कि तुअर मेहररुआ ठिकाबे ना करे कहियो। काहे से कहत रहे डॉक्टर कि इनके ठीक होए कौनो संभावना बाय नाय। अरे माई, हुआँ से ना आराम होए और कहूँ देखाउब, लेकिन अपने मेहररुआ के बिना ठीक किहे हम ना मानब। खाली एक्के समस्या बा माई, जवन डॉक्टर कहत हैं कि ये ठिकइहैं ना, कहत रहे ऑपरेशन करउबा तबो कौनो भरोसा नाई ना कि सही है होइ जइहैं, बचिउ सकत हिन और नाहिउ बच सकत हिन। से जियरा डेरात बा। कुछ भी हुए माई, इतनी नीक मेहरारू बा हमार, हम चाहे जैसे करब, लेकिन हम ओका ठीक कराए बिना मानब ना। कैसे ठीक कराई लेबा, हैं? डॉक्टर सोझे जवाब दइ दिहे हैं। कहिन डॉक्टर हमरे मुँह पे कहिन ही कि अब ये ठीक ना होई, इनका गोड़ ठिकाए उकाए ना, कि तो पूरा गोड़वा काटे के पड़े, और कि तो ऑपरेशन होए तो नसी वसी कहाँ दबी बा, कहाँ ना दबी बा, कौनो भरोसा ना, ना बची है कि ना बची है। और तो और भैया, इतनी रुपया लागत बाटे ऑपरेशन में, 10 लाख रुपया मांगे हैं। अब 10 लाख खर्चा करा और ना बचे तब काव करबा? डॉक्टर कहे हैं कि अब ये दोनों गोड़े पे खड़ी ना होइ पइहैं कहियो पूरी जिंदगी। चलबो करिहैं तो भचकिहैं जरूर, जैसे लंगड़े भचकत हैं। कौनो बात ही ना, ना माई, हमार मेहररुआ भचकबई करे तबो चली, लेकिन कम से कम सही होइ जाए। का बताई, हमार तो एकदम दिमाग खराब होइगा। अच्छा जा भैया, दुकानी अब चला जा, नहीं वो नुकसान होए। हमहू जाई देखी धीरे धीरे जवन जवन कई पाई कई डराई। बनवारी के माई, ए बनवारी के माई। का बा बहिनी? कहो अम्मा, सुनेन तोहरे पतोहिया गोड़ चोटाई गा बा, सही बात ही हुए? अरे बहिनी बनवारी के माई, सुनत हई तोहर पतोहिया लंगड़ी होई गए, अब कहियो चली न पाए दूनो गोड़े। हे मोरी माई हो, एतना कैसे चोटाई गई? अरे अम्मा, हमरा तो विश्वास ही नाहीं होत बा, ये अचानक कैसे इतनी बड़ी दुर्घटना होई गई? अरे बहिनी, वही किचन में टंकी धरी रही स्टील के, वही उठाए के ऊपर धरती रही, बस सरक के गिरी, का जानी कैसे अंगूठा फूटी गवा। हमरे सब जानी तिनची मिंची चोटान होई है। डॉक्टर खिया गए त बहिनी, डॉक्टर कहत है अब ये दोनों गोड़े चली न पइहैं, लंगड़ी होई गई। आही रे मोरी मैया, बड़ी नीक मेहरारू रही बेचारो। का करबू बहिनी, नीक त रहबे किहिस बेचारी। चाहे जे आवत रहा, तुरंते बोरिया बिछाई के बैठावत रही ही, तुरंते दाना पानी लाई के दिए। ए अम्मा, ओतनी चरफर मेहरारू टलवा भरे में केहू के नाई है। सबेरे ही 4 बजे उठी जाती रही और सबले पहिले सारा काम कइके फिनिश कइ देती रही। है आए, 100 सोने के मेहरारू, गोड़ टूटे से एकदम माटी के होई गई। अब केतना हुए बहिनी, केहू आए जाए मुहारे दुआरे, त इहे सब कहिहैं कि पतोहिया इनके लंगड़ी बा। काव करे, जेका कहे के होए कहते न, जब भगवान जेका जैसे कह देइहैं त का केहू कहे से कुछ होत है? अच्छा जात हई हो बनवारी के माई, तिनची पतोहिया का अपने ध्यान दिहू। ए रुकी रहा काकी, हमहू आवत हई हो। ए अम्मा, जे जौन कहत हुए कहे दिया, बढ़िया से सुई दवाई करावा जिज्जी के, कि जौन ठिकाई जाए। तो बड़ी चिंता होई गए। आज तो टोले पड़ोस के मेहरारू कहती हैं, बिहान का चार ठो नात बात अइहैं हमरे घरे कहियो, और गाँव देश के मनई देखिहैं, तो सब इहे कहिहैं कि इनके पतोहिया लंगड़ी बाय। नहीं, अब इतना बढ़िया घर दुआर बना बाटे, और सब कुछ भरा के जरा बाय, और पतोह लंगड़ी रहे, ई जमत नाई न। तो वो हमार आवत जल्दी कमवा पर से, तब कुछ दिमाग लगाई थी। काव भा रे माई, काहे के मुँहा लटकाए के बैठी है? ए भैया, आज हमरे बहुत टेंशन होई गए बा। तू टेंशन रे माई? जानत हा भैया, टोला पड़ोस के मेहरारू रोजे देखे आवत हिन तोहरे मेहरारुआ का। सब बतलात हिन, कहिहैं गजब लंगड़ी होई गए बेचारी, गजब लंगड़ी होई गए। का करबी रे माई, जवन भगवान कई देहे हैं, उ मनई के बस में बा? के जान सुई दवाई कराई, ठिकाइन जाए हमार मेहररुआ। ठिकाई नाई, फिकाई जइहैं, कुछ ना ठिकइहैं अब वो। लंगड़ी हैं तो लंगड़ी रहिहैं जिंदगी भर। तो इहे सोचत हई, आज का गाँव देश का मनई कहत है, बिहान का कुछ परे, कौनो त्योहार फंक्शन, न शादी पार्टी परे, चार ठो नात बात अइहैं, तो इहे कहिहैं कि घर दुआर इतना बढ़िया बनवाए हैं, सब कुछ इनके भरा के जरा, आ पतोह लंगड़ी बाय। बतावा भैया, कितनी बेइज्जती हुए। बड़े से लंगड़ होई गए हैं, न में उठी बैठी पइहैं, न चली पइहैं, न कौनो काम कई पइहैं। अब वो कौनो अर्थ के रह गई? अगर मान लिया ठिकाई जइहैं, त नीक के चली ना पइहैं कहियो, डॉक्टर कहे हैं। उनके रहे कौनो फायदा बाय नाय भैया, अपने सबका जरे मरे के बाय। उनर खटिया परी रहिहैं, अपने दोनों जने के जरे के बाय जिंदगी भर। हाँ माई, सही कहत है। भैया, हम तो कहत रहन, एका भगाई दिया, कह दिया चली जाए अपने नैहरे, अब तोहार दूसर बियाह करवाई दी। अरे जा माई, तहूँ का जनी का पगलात ही। पगलाती नाई है भैया, सही कहत है। एकरे लंगड़ी के रहे कवन फायदा बा? ई लंगड़ी तोहार जिंदगी बर्बाद कई दिहिस। यहाँ नीक मेहरारू देख के तोहार बियाह कई दी, अब आराम से रहा। एका खदेर दिया जाए अपने नैहरे, जैसे मन कहे वैसे रहे। और जितना एका राखे रहबा भैया, उतने फालतू में रुपया खर्च हुए सुई दवाई के पीछे। हाँ रे माई, सही कहत है। नौकरानी जबले रहे भइया, तबले सुई दवाई के बहाना रुपया खर्चा कराई तुमसे। कहूँ बढ़िया घर देख के तोहार बियाह कराए देबे, तो पुरहरे दाना दहेज मिल जाए, और नीक के मेहररुओ मिल जाए। सही कहत है रे माई, अब एका हियाँ से भगाइन फायदा बा। काम में देरी नाय, जाए के यही लागे कहि दिया कि अपने भाई के फोन कइ दिया, अब आवे उनके भाई लइके जाए। ठीक बा माई, ई शुभ काम हम यही लागे करब। हे भगवान, ई कैसन दिन देखाई दिहा हमका। हमरे रहते हमार बूढ़ा चले बर्तन मांजे, खाना बनावे। तो बहुत कष्ट हुआ बा भगवान, जल्दी से हमें ठिकवाई दिया, हम ठीक होइ जाई, अपने बूढ़ा के, अपने हस्बैंड के सेवा करी। भाई जवन दुख परा बा, ओके चिंता नाई ना। हमरी जाति, हमरे बूढ़ा का, हमरे आदमी का केतना कष्ट उठावे के पड़ता बा, एके ज्यादा हमें चिंता बा। तो हे भगवान, प्लीज जल्दी से हमें ठीक कइ दिया। ठीक हुए के सपना ना देखा मोटका, अब तू जिंदगी भर ना ठीक हुअबू। अरे, ई का कहत हा हो? हाँ, सही कहत हई, डॉक्टर जवाब दइ दीन, कहिन अब ये ना ठीक है, सुई दवाई कराई कौनो फायदा बाय ना। अरे नाही, ऐसा ना कहा, हमार सुई दवाई कराई दिया, हम ठीक होइ जाबे। हमरे इतनी रुपया ना है ना मोटका कि चली फालतू में तोहरे ऊपर हम फूंकी। जब से चटान है तब से 1000-1200 खर्चा कइ दिहन, अब एसे ज्यादा हम खर्चा ना करब। काम करा, जल्दी से फोन लगावा और बुला लिया अपने भइया का, और कल हम चली जा अपने नैहरे, हमरे घरे अब तोहार ठिकाना ना है ना। अरे, ई का कहत हो? इतना हम चटानी है, या कैसे हम जाब अपने नैहरे? हमार दवाई कराई दिया, हम ठिकाई जाबे। यही चटानी है, यही। ए, ले, ले मोटकी ले, केतना चटान है ले, और मार दी, और बढ़िया से चटाई जा। अरे मोरे मैया रे, अरे बापा रे, दादा रे, अरे माई रे, बाजा पिरा देवा, अरे ना मारा, अरे रामो। हियाँ रहबू मोटका, त मार मार के तुहका हम अकवा गोड़वा तूर दियब। ई तो बलाई लिया कल्ले में अपने भाई का और निकल लिया हियाँ से। चल निकाल मोबाइल और लगा अपने भाई के लगे फोन। फोन तो लगावत ही हा, लेकिन तोहरे घरे वालन का पता नाहीं लागे के चाही हियाँ के बारे में। नहीं कि नाहीं बतलाई के बलाई लियो अपने भाई का और चली जाए। हाँ, लगाओ फोन, लगाओ। हेलो। हेलो, हाँ बहिनी, भले है? अरे नाहीं भइया, भले वाले नाहीं है, गोड़वा चटान बा, ठिकाते नाहीं ना। चला आवा, हमें लियाए चला। नाहीं बहिनी, चटानी है, वो अपने घरे दुआरे रहा, जब ठिकाई जाबू तो ले आऊब। ये दीदी, जीजा उजा का सोची है? ये कहीं कितना हमरे सब देखभाल करत रहन, सुई दवाई करावत रहन, अब आई ले लेके। वहीं रहा, पंचमी ले आओ तो लेके आओ। नहीं भइया, हम तो कहा थे ना, हम ये रहा, हम कहा था, हम जो भी आएगा, सुई दवाई खात खात। अब हम ले चल भइया, हम देखा पता, कितना ठिकाई जाई। ए बहिनी, और कहियो ना एतना जिद बांधे रहे, कौनो बात बा का? नहीं भइया, हम अपने मने कहत है आवे का, हमरे मन कहत बा, हमें केहू पठावत उठावत नाहीं ना। तू जल्दी चला आवा, हमें लेके चला। अच्छा ठीक बा, धर फोनो, हम आवत हई। बता दिहन, अब्बे हमार भइया आवत है, अब्बे हम चली जाब। चली तो जाबे करबू, लेकिन जाए के पहिले जेतना गहना चढ़ाए रहन बियाहे में, सारा गहना उतार, जेतना पहिरे है पहिले ओका उतार। अरे अम्मा, ई का कहत हयू? हमका एकदम से खदियर दियती है। और का हियाँ दोबारा तुमका अपने घरे राखे के ताई हम बलाउब? उतार, जेतना गहना पहिरे है सब उतार, जेतना हम देहे है। निकाल ले अम्मा, निकाल लेते हैं, अपने हाथ से निकाल ले, ई दे ना। हाँ ना लिया बूढ़ा, जौन पहिरे रहन तौन दे दियत है। मंगलसूत्रवा के निकारे मोटका? निकाल मंगलसूत्र। अरे नहीं अम्मा, ऐसा ना करा, वो हमरे सुहाग के निशानी हुए, कम से कम ओका तो छोड़ दिया। काहे छोड़ दी मोटका? 35,000 का मटर माला हुए, इनका मटर मालावा छोड़ दी। निकाल जल्दी मोटकी। घैंच ले अम्मा, घैंच ले गटइया मा से, खोल ले। और सुन मोटकी, उठ के जा, बियाहे में जेतना गहना देहे रहन है, सारा गहना निकाल के लेके आवा अलमारी मा से। जब से आए हो तब से आज तक जेतनी रुपया तुम्हें देहे है, सारी रुपया कुल लेके आवा, हमें दिया कुल। लेके आओ जल्दी मोटकी कुल गहना। हाँ ना लिया, यही कुल गहना बा। गहना माई के दे, माई देखिहैं काव देहे रहिन काव ना। लिया अम्मा देख लिया, जौन जौन देहे रहू तवन तवन बा। रुपया निकाल, रुपया, जेतनी रुपया देहे है कुल निकाल। जेतना रुपया पैसा देहे रहन, पेटी सेटी झार के, कुल लाए है कि नाय? हाँ, कुल लाए है। एकर भाई उतर हुए, पहुँचाइन वाला हुए, जल्दी जल्दी सारा सामान ऐसे लाई ले। माई रे, तैं सही सलाह देहे हमका। ये लंगड़ाऊ, यही दिन भर घर मा भचकिहैं, कुछ कइ धइ पइहैं, हइये ना। इतना बढ़िया घर दुआर हमार, बिहान का चार ठो मेहमान अइहैं हमरे घरे, तो ये ऐसे भचक भचक चलिहैं, कितनी बेइज्जती होए। और का भइया? ए, पैसवा दे, कुल पैसा दे हमें। लिया या कुल पैसवा लाए है। अच्छा, जब हम दिल्ली से कमाई के आए रहन पहली दाएं, तब ई 500 देहे रहन। 500 ई देहे रहन है, तोरे शादी के सालगिरह पे। उहे तवा रे? हाँ, उहे आए। ई 500 कैसे आ? ई 500 कब दे रहे हैं रे, बताओ? ई 500 दे रहे जब हमार भैया आए रहे, कहा सामान मंगाई लिहू, तो हम मंगाए ना रहन सामान, वैसे धरे है। हाँ, ई जब तोर भैया आए रहे तब देहे रहन 500। मने जेतना हम देहे रहन आज तक कुल जोगाई के धरे है। हने ले माई एका कुल धरत है। अच्छा ई बताओ, 10 रुपया जवन हम तहिका मुँह देखाई में देहे रहन, वो का होइगा? ऊ हमसे खर्चा होइगा। खर्चा होइगा? कैसे खर्चा होइगा? बिस्कुट मंगाई देहे रहन ओके। बिस्कुट मंगाई देहे रहू? बिस्कुट? बिस्कुट खाबू मटका? सकई कूटब ना कि एकवा गोड़वा अब्बे तोहार लंगड़ होई जाए। अरे रामा, अरे ना मारा। चल तोर भाई आइगा दुआरे, चल जा नैहरे त भाग के जा अपने। उठ, उठ ना अब्बे और मारब। रोबी, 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 चुप, चुप, चुप पे रहू ना अब्बे दियब दना दन। बहिनी, ए बहिनी। ए भैया, लागत बा एके भैवा आइगा। छोड़ दे, छोड़ दे, अब ना मार। छोड़ तो दिया थई मटकाओ, लेकिन अगर अपने भाई से सांस लिहियो, बताइयो कौनो चीज, तो तुमका ही जिंदे गाड़ी लियो। एका कुल यहीं रहाई दे माई, चल पहले एका विदा कइ आई, तब वही लागे आके धरा जाए बक्सा मा। जीजा नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और हाल चाल सब बढ़िया बा? हाँ, हाल चाल सब ठीक है बा। यह दीदी फोन कई दी सी, हम तुरंत भागत चला आए, हम कहन देखी केस परेशानी बा। का बताई भैया, यह जान लिया कि घर मा कौनो ऐसे सामान नाहीं ना खाए वाला कि जवन लाए के धरे ना होई, लेकिन ना ये कुछ खाती हैं, ना पियती हैं, ना ओढ़त पहिरती हैं, बस खाली हाय धुन नैहर, हाय धुन नैहर। आवा बैठा भैया, बैठा, पानी वानी पी लिया। अरे जीजा बैठावा ना, दीदी के बुलावा तो बताई। का ना आए तो गई? अरे बहिनी आराम ना आई ना? नहीं भैया, आराम ना होत बा हमका हियाँ। वहीं लेके चला अम्मा खिया, माई वाई के देखब तब हमें आराम होए। अरे दीदी, सोझे गोड़ धइन नाई पावत है, भचकत चलत है। कुछ दिन रहती यहीं ठिकाए जाती तब लइके चली थी। अरे भैया, बहुत दवाई होती बे, लेकिन हियाँ हम ठिकाए ना पाउब। वहीं ले चला, माई वाई के देखब तो हम ठिकाए जाब। अच्छा ठीक बा बहिनी, जब तहिका यह बा तब चल वहीं सुई दवाई तोर कराई। आवा तोहरे बुढ़ऊ के दुआरवा गड़िया खड़ी के है, चला वहीं बैठा ली। जा मटकी जा, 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 हमार घर खाली हुए। लंगड़ाओ, लंगड़ाओ की जाति इतना रुपया हम बर्बाद कई दिहन। भाग लंगड़ी भाग, दोबारा हमरे घरे आवे के सोचे न। अरे नाही, ऐसा ना कहा, एकदम से ना हमका घर से निकाला, हम ठीक होई जाब। ए लंगड़ाओ, तू कभौ न ठीक होबू, जा निकल लिया, आ दोबारा हमरे घरे आवे के कोशिश ना करियो। जा भाग, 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 कचरा साफ भा हमरे घर के। मटकी चली गए माई, घर एकदम खाली होइगा। घरो खाली होइगा भैया, रास्ता साफ होइगा। त माई, मौसी जवन लड़कियावा बताए रही हमरी ताईं, बातचीत चलाओ, कराए दे बियाहवा। अरे भैया, बहुत बड़ मनई घरे रिश्ता बताए बा तोर मौसी, बढ़िया दान दहेज मिले और लड़की खूब सुंदर बा। बिहाने हम बारात लइके चली थी। उतरी चला दुलहिनी काहे लजालू, उतरी चला दुलहिनी काहे लजालू। अरे काकी, अबकी वाली भौजी तो और सुंदरिया है। काहे बहिनी पगलाइ गए है? यही दुलहिनिया के समनवा कहा अकई दुकई करती है। अबही वका पता नाहीं ना कि इनके पहिले बियाह भा रहा। अच्छा, चुपाई मारे चला, एक्कौ जनी सांस ना लिया जाओ कि हमरे बेटा के बियाह भा रहा। ये तो मयका नहीं है ससुराल, दुल्हन जरा धीरे चलो। हो ये तो मयका नहीं है ससुराल, दुल्हन जरा धीरे चलो। हो ये तो मयका नहीं है ससुराल, दुल्हन जरा धीरे चलो। लिया बहिनी, आई गई अपने घरे। इहे हुए तोहार कमरा। अच्छा अम्मा, अब हमरे सब चलत है, बिहान आउब ढूंढी ऊढ़ी खाए। हाँ, हाँ, चलत जा बहिनी, बिहान आवत जाए मुँह देखउआ कर। अच्छा दुलहिन, तू सब जने आराम कर लिया, और हमहू देखी खाना पीने के व्यवस्था, और खाना वाना पहुँचाए दी, खाए पी के सोए जात जा। ठीक बा अम्मा। ओहो, एतनी टेम होइ गए, अबहीं उठबे नाहीं किही। हम 3 बजे उठेन, उठ के गएन खेतौ बारी टहरि आएन, नहाए धोए के फिट होइ गएन, अबहीं उठिन नाहीं हैं। अरे हे मलकिन, मलकिन, अरे मलकिन उठबू, जा कुछ चाय वाय बनाए के लावा, कुछ नाश्ता पानी बनावा जल्दी, हमें दुकान पे जाए के बा। ओहो, काहे जगाए दिया हमका यही जुनिया? अरे महाराज, 8 बजत बा तुमका यही जून बा, हम 7 बजे दुकान पे चला जात रहेन, आज हमें 8 बज गए। जा जल्दी चाय वाय बना के लेके आवा और जल्दी से सब्जी पराठा बनाई दिया, खाए वाए के हम जाई दुकान पे। का कहे? चाय बनाए के लाई? तुहे हम नौकरानी देखात हई का? और हाँ, काल राती के थक गए रहन, एक मारा बतावे भुलाए गए हैं। सबेरे हम बेडे पर रही, तब्बे हमरी ताई चाय आई जाए चाहे, चाहे चाय और चाहे कॉफी। और का कहे हा? तोरी ताई नाश्ता बनाए के ले आई? तो सुन लिया ध्यान से, हमरे कुछ बनावे बनावे के ना आवत, हम वही गैस तक अरे मलकिनिया, ई कुल तै का बकत है? चाय, नाश्ता, खाना पीना के जिम्मेदारी पतोहू क हुआ था कि बूढ़ा का? कस जिम्मेदारी? हियाँ हम नौकरानी बन के आए हैं तोहरे घर के? चली हम घर के सारा काम करी। सुना, 8 बजे हम चाय नाई पाई जाई तो हमार मूड नाचे लागत है। अब 8 बज गए, जल्दी से जाए के हमरी ताई चाय बना के लेके आवा, ज्यादा कबोधन हमसे किहा ना। और 9 बजे हमें नाश्ता चाही, अपने माई से कह दिया बढ़िया सब्जी बनइहैं। और हाँ, नाश्ता के साथे हमें फल फ्रूट चाही, ना होए तो बाजार से लाए के धई दिया। अब खड़ा होई के ताका ना, जाए के हमरी ताई चहिया लेके आवा। अरे हमारी माई हो, अब का हुआ है? अब तो होइगा कल्याण। जानत है हम नौकरानी होई चलबे, इनके सबका चाय नाश्ता खाना कुल बना के दिया टेम टेम पे। कौने चक्कर में है? दूनो जने के ना नचन नचा लिहन तो कहा। इतनी देर होई गए, अबहीं इनके चहिया ना बनी। अरे मालकिन, बन गए, बन गए। छानब तिनची देर लाग गए है। लिया, लिया, लाया चहिया, लिया पिया। धई दिया वही बेडे पर। अब जा हियाँ से, का टोना लगउबा का? और सुना, आज तो हमरे बेडे पलर गए रहे, कुछ बोले नहीं। बिहान से पल्ली बिछाई के वहीं खाले वाले, हमरे लगे वाले कोशिश किहा ना, नहीं जौन लात मारब जाके हरिया परबा। अरे हमरे बप्पा हो, अब का हुआ ये? अरे दादा रे, ई हमार मौसी कहाँ हमका फंसाई दीन? अरे माई, कहाँ है रे? जा, जा माई के लगे उछिन्नी गाड़ू। चाय आए के बाद चली चाय पी ली, ओकरे बाद नहाए धोए फ्रेश हो जाई, तब नाश्ता पानी करी। जब से हमार छोटकी पतोह आए बा, तब से हम इतना खुश हई, इतना खुश हई कि जे हमरे खुशी के ठिकाना ही ना है। अरे बहिनी, इतना दहेज लइके आए बा हमार छोटकी पतोहिया कि एकदम हमार घर भरी गया। और तब और बहिनी, इतनी सुंदर बा, इतनी सुंदर बा कि वतनी सुंदर मेहरारू हमरे पूरे गौंवा में ना है। एकदम बहिनी पातर पातर करिहा, लंबा लंबा बार, गोरहर गोरहर मुँह। अब पहिलकी मेहररुआ जवन रही भैया, एकदम मोड़ के जैसे भैंस, ओका तो देखिन के हमार देह बरती रही। लेकिन बहिनी, छोटकी पतोहिया हमार इतनी नीक बा कि ओका देखते भर मा हम खुश होइ जाई थी। अब तो बहिनी बुढ़ापा हमार बहुत सुकून से बीती जाए। अरे नाही माई, तुहर बुढ़ापा सफल होइ जाए अब। सफल होइ जाए? ई का कहत है भैया? आई अपने मुँह मुँह का लगाए है? अरे माई, का लगाए है का? बर्तन मांज के आवत है। तू बर्तन मांज के आवत है, तो पतोहिया का करत बा? अरे माई, उ कहत बा, हियाँ हम काम करे ना आए हई। सबेरहिन हमसे चाय बनवाए के पीस, फिर बर्तन मंजवावत बा। कहत बा, बर्तन मांजा, हमरी ताई नाश्ता बनावा जल्दी। सब्जी छौंक के आए हई माई, रोटी नाई बनावे आवत बा हमरे, चल बनाई दे। अरे हमरी माई हो, अब इहे कुल करे के परे? कैसे मेहरारू हुए हुए, मन से तू से खाना बनावती हैं। हमका कहि के देखे होती न दाई तो बताइत। अरे माई, उ तो तुहिन का कहिसी बनावे का, कही जा अपने माई से कहि दिया बनावे। उ तो हम डर के मारा ना आयन तोहरे लगा कहे तुमसे। का हो बूढ़ा, अबहीं खटिया पर अड्डा जमाए है? इतनी टेम होई गया, अबहीं तोहार उठे जून नाई भई बा। अरे मोरी माई हो, हमार बड़की पतोहिया, चाहे हम 9 बजे सोए के उठी, चाहे 10 बजे, चाहे 12 बजे, लेकिन कभो नाई कहती रही कि इतनी जून ले सोवती है। ये तो बहिनी पहिलेन दिन आए के हिलाई दीन हमका, कहती है कि कौनो सोवे के जून ही हुए। ए बूढ़ा टूढ़ा, बैठ के खटिया के बाँध ना तूरा, जा हम नहाए के धोती धरे हई, जा ओका छाट के फैलावा। जौन काल पहिन के आए रहन पूरी साड़ी साया ब्लाउज और जितना कपड़ा पहिरे रहन सब हुआँ बा, चुनरी सुनरी वही कुल धई देहे हई। और रात में मैक्सी पहिरे रहन उहाँ धरे हई, खूब नीक के छाटियो और बढ़िया साबुन लगा के रगड़ रगड़ छाटियो। कपड़ा नाई लत्ता छाटब अब्बे हम तोहार, तोका हम धोबिन देखात हई का? अब कहो भतार काटो, तोहरे शरम लाज कुछ बा कि नाय? सास से कपड़ा छाटे कहती है। कवन शरम बूढ़ा, कवन शरम? चुपाई मार के जा कपड़ा हमार छाटा और खाना बनावा फट से। हे, तू हमार सास नाय भय हऊ, हम चलब तोहर कपड़ा छाटब। चुपाई मार के जा, अपन कपड़ा फपड़ा छाटा। ना छाटबू बूढ़ा, ना छाटबू? ना छाटब। ना छाटबू त लिया बुढ़ंचा लिया। अरे माई, माई हो, अरे बापा रे, अरे भैया बचाओ रे। बोल बुढ़िया बोल, छाटबी कि ना छाटबी? अरे राम हो, अरे का रे दुलहिनिया, तै हमार कपड़ा छाटबी कि हम तुहार छाटब? हो देखा, वही भाषण देती है बूढ़ा, रह जा तुमका और दे। लिया बूढ़ा लिया, लिया चटाचट लिया। अरे मोरी माई रे, अरे भैया बचाओ रे। ए मोरी माई हो, सोचे रहन माई हमार बचाई ले हमका, लेकिन ई तो माई हमार खुदे पिटाती बाटे। अब हमें कौनो बचे के रास्ता नाई ना। भाग ली भैया हियाँ से, नाई तब की हमारा नंबर लागे वाला बा। अरे हे, हे, हे टिरहू, कहाँ भाग है, कहाँ भाग है? बोल बुढ़िया बोल, छाटबी कि ना छाटबी? अरे मोरी माई रे, अरे दुलहिन ना मारा, ना मारा दुलहिन, छाट दियब, छाट दियब, छाट दियब। अरे रोज तुमका हमार कपड़ा छाटे के पड़े, बतावा छाटबू कि ना छाटबू? अरे दुलहिन छाट दियब, धोती कपड़ा साया ब्लाउज सब छाट दियब, तोहर कथरी चदरा सब छाट दियब। अरे राम हो। हाँ, आइगा दिमाग ठिकाने। उछिन्नी गाड़ू, तुमसे कहे रहन है कि बाल्टी में पानी भर दिया, अरे मलकिन, भुलाइ गया ना, गलती होइ गई। कैसे भुलाइ जात है? आज के बाद ना भुलाए, नाहीं फिर जान लिहा तोहर भद्दरई बा। अरे मोरी मैया हो, एतनी मरकही पतोह कैसे मिल गई हमका? एहिले भले तो हमार मोटकिन रही, एतनी हमरे सबका इज्जत करती रही। हाँ, अरे राम हो, बनाए बनाए खवावत रही नीक नीक। तिनचिक बेचारी के ऊपर दुख परा, तो ओका हमरे सब छोड़ दिहन। हमरी जान वही सजा हमरे सबका मिलत बा। उछिन्नी गाड़ू, जल्दी से जा बजारे, और हमरी ताई जितना मेकअप का सामान लिखे है, सारा लइके आवा। और हाँ, खाए पिए वाला जितना सामान लिखे है, वो लइके आया। जींस पैंट जैसे जैसे लिखे है, वैसे लइके आया। कोहा बुढ़ंचा, अबही तू ना उठियो? जाती आज ना जाती है कपड़वा छांटे? अरे ना मारू, ना मार दुलहिनिया, जात हई, जात हई। मारत मारत ना दिमगवा ठिकाने लगा दिया दोनों जने का। हाँ, ई तो सारा काम कइके रेडी कइ दिया करा बिना हमरे कहे। आ सुना, 20,000 रुपया हमका दइ के जाया, हमें कुछ सामान खरीदे के बा। 20,000? चला ठीक बा, फिर 50,000 दइ दिया। 50,000? ना दिया बा, ना दिया बा, उछिन्नी गाड़ू ना दिया बा। मारी और मारी। अरे नहीं, अरे नहीं मलकिनिया, मार ना। अरे राम हो, अरे राम हो, दिया थई, दिया थई, दिया थई 50,000। चल हैया काटे हमका पैसा दे और गाड़ी से हमका बाजार लेके चल, जौन जौन कही कुल हमका खरीद और गोलगप्पा, चाट, चाउमीन कुल खवाए के लेके आओ। तोर माई खाना बनाए बा, हमरे गटई तरे ना उतरत बा। खाना हम ना खाइत, दाल भात सब्जी रोटी, हमें स्पेशल खाना चाही रोज। पिज्जा बर्गर हम खाई थी, चाहे चल के बाजारी में हमका पिज्जा खवावा और चाहे ऑर्डर करके यहीं मंगावा। अरे माई, अरे माई बचाओ रे, बहुत मारे बा हमका, बहुत मारे बा। अरे भैया, मऊ बहुत मारे बा, एक मारा आए के पिछुआरवा लुकानी है। काय गए तो जानी बची जाबू बुढ़ंचे, तुसे कहन कपड़ा छांटे का, तहिया लुकाए के बैठी है। जाती आज ना जाती है कपड़वा छांटे? अरे दुलहिनिया जात है रे, जात है। भाग भैया भाग, नहीं बताऊं पाऊबी। बूढ़ा टूढ़ा नहीं तो हमका आडर लगाई है, ये हम नौकरानी बन के आई जैसे। अरे मोरी माई हो, लावा हाली हाली छांट दी, ना अब्बे फिर आए मारे लागे। अरे बापा रे, अरे दैया रे, जब से आए बा तब से एकदम हमार तो हालत खराब होइ गई बा। अरे राम हो, ले चली हाली हाली छांट के फैलाए दी, ना अब्बे झुराए ना तब हमका मारे। अरे राम हो, भाई बर्तनवा मांजे के बा, जल्दी कपड़वा फैलाए के जाई बर्तनवा मांज ली। नहीं कल भदलिया उठाए के मारे रही मेरे मुड़वा मा, जौन गलता निकरी आए रहा, आज कहूँ करइहे उठाए के ना मारती है। अरे बप्पा हो बप्पा, इके से पता पाई गए दादा। माई, ए माई। का बा भैया? माई कुछ कर, कौनो उपाय लगाओ ना, यही घरहिन में मार डराए दूनो जने का ई। अरे भैया, अरे भैया, कौन उपाय लगाई? हमार तो कुल अकिलिये एकदम हेराई गई बा। इतना मार देहे बा हमका भतार काटी, जिंदगी में कहियो मारी नाई गई रहन। अरे भैया, एक्के रास्ता बा, वही से बच पउबा, नाई तो बच ना पउबा। कौन रास्ता रे माई? हम तो कहत हई भैया, जाते बड़की पतोहिया के लियाई लौट्या। अंगड़ी बा, भलभेस बा, लेकिन उ बहुत ठीक बियाए। कम से कम उ आई जाए घरा में, तो बैठन बैठे सारा कमवा कई डराए। अपने सबका इज्जत ही करे। आई तो भतार काटी जब से आए बाटे, एकदम मारे बा नकुनन चना चबुआई देती बिया हमका। की रही अम्मा अम्मा कहत थकत ही नाई रही। अये भतार काटो, कहियो हमका अम्मा बोलाए नाई है, बुढ़ंचा बुढ़ंचा कहत ही। सही कहत है रे माई, जब से ई आए बा तब से हमारो जिंदगी एकदम झंडा होइ गई बा। जाई हम वही लंगड़ी का ले आई। अरे भैया, उ लंगड़ी भाली बा, लेकिन ई नाय भाली बा। देखा तहा, जब से आए गए बा, तब से न तोहार दुकान चलती बा, जौन घर दुआर बा, उहो सब बाहर आए पारत बा। सही कहत है रे माई, जाई माफी वाफी मांग के वही लंगड़ी का आनी लाई, वही हमरे घर का कल्याण करी। हाँ भैया, एतनी नीक पतोह रही, अपने सबके अखियन में पर्दा परि गा रहा, ओका बेचारी के दुख मा छोड़ दिहन। वही पाप के बदला अपने सबका मिलते बा, लेकिन अम्मा अब बहुत सहन, अब ना सहब, अब जात है हम अपने लंगड़ी का लावे। अरे रुका रहो भैया, हमहू चलत हई, नाई भतार काटी अब्बे हमका मारे लागे यहीं अकेले पाए के। लावा टिबलवा चलाए दी, पनिया तबला खेतवा में जाए, तब जाई हम खाना वाना खाए आई। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। अरे माई, वह दिया यही खेतवा में है मोटकी का भैया। चल यही बातचीत कइ ली। भैया अपन मुँह वह तिनची पोंछ लिया, चिक्कन होई जा तब चला, नहीं अबे ओकर भैया काव कही है। जय राम हो भैया। के हुआ तू? अरे भैया काहे मजाक करता है? पहचानत ना है का? तोहार जीजा ना हुई? हम आए है तोहरे दीदी का ने विदा कई दिया। जवन मुसरा मारब सरऊ कि भाग्या रह न पउबा। सरऊ नाई के हमार बहिन चोटाए गई रही, त तू ओका खदियर दिहा है? कहे जा भाग जा अपने नैहरे, वहीं सुई दवाई करायु। सारी जिंदगी हमार बहिन तोहरे सबके सेवा किहिस, अब ओकरे ऊपर तीन चिप दुख परा, त तू सब जने मार के भगाई दिहा। अरे भैया, गलती होइ गई, माफ कइ दिया। ए बूढ़ा, गलती गलती से होइ जात है, तब मनई माफी पावत है। तू सब जने जानबूझ के गलती किहे यहाँ। अरे साले साहब, बहुत बड़ी गलती होइ गई, हमका माफ कइ दिया। समझावा अपने बहिन का। सरऊ नाई के, मारे हमरे बहिन के पूरी जिंदगी बर्बाद कइ दिहा, और कहत है कि तुहका माफ कइ दी। अरे भैया, ये उछिन्नी गाड़ा का करे आए बा? अरे बहिनी, आए हैं तुहर विदाई करावे। हे ला भैया, मुंगरवा हमें दिया ता। मार बहिनी, मार, मार, और मार। और बगल हो, हमहू दी दुइ चार ठौरे। ले उछिन्नी गाड़ू लिया, आने आए हैं तू हमका, आने वाला करम किहे है। सरऊ नहीं के, हमरे बहिन के गोड़ तूर के अब ओका खदियर दिहा, आए है विदाई करावे। अरे उछिन्नी गाड़े, सुने न दूसर बियाह किहे रहे, कहाँ गए वो? अरे दुलहिन, अरे दुलहिन, ओकरे बारे में ना पूछा। अरे बुढ़ंचा, काहे ना पूछी? वहू खात गोड़ टूटी गा का? खदियर दी वहू का? अरे दुलहिन, ना मारा हमरे बेटउआ के, ना मारा, हम बतावत हई। आवत किहे रहन अपने बेटउआ के, लेकिन मेहररुआ के भगाई दिहन, चली गए। अच्छा, हमरी खान वहू भगाई दी बुढ़ंचा? अरे नाही दुलहिन, अरे दुलहिन, वो अपने हमरे सबका मार पीट के भाग गए। बहुत अच्छा भा, बहुत अच्छा। वही लायक हइये है दूनो जन। ए मलकिन, जवन गलती भय वका माफ करा, हम आए हैं तुमका, नहीं चला हमरे साथे। छिन्नी गाड़ू नहीं के, जब तू दुखे में हमार साथी नाय भया, त खाली सुखे में रहता आया है साथे। अरे मलकिन, गोड़ वोड़ अब सही होइगा बा तोहार, अब चला। हरामखोर सारे, वही गोड़वा के जाती हमरे बहिनिया के भगाए दे रहे हैं, और कहत है कि गोड़वा ठीक होइगा, चला। आज बहुत मौका से मिल गया है सरऊ, बिना तोहार गोड़ तूरे आज जाए ना दिया। बताओ रे बहिनिया, कौन वाला तूरी, दावा कि बावा? यह दावा हमार टूट रहा भैया, दावा यहू के तूरा। बगल हो बहिनी, त बगल हो। अरे नहीं भैया, अरे नहीं भैया, माफ कर दिया, अरे राम हो। ए बूढ़ा, अगर आपन भलमनसी चाहा, तो बहुत जल्दी इनका लइके भाग लिया, नहीं अब्बे इनका हाथ गोड़ यहीं तुरवाई डारब हम। अरे मलकिन, माफ कर दिया, चली चला हमरे सथवा। छिन्नी गाड़े क्या तय हो हमार, हैं? हमार घर उ ना हुए। अरे दुलहिन, माफ कइ दिया बेटउआ, हमरे एक दाईं चली चला। माफ कइ दी बूढ़ा, इनका माफ कइ दी। अरे न तू माफ करे लायक हो, न ये माफ करे लायक है। नहीं मलकिन, ऐसा ना कहा, चली चला। कहाँ चली? वो हमार घर ना हुए, हमार कुछ ना हुए। हमरे दुखे में ना काम दी, वो हमरे सुखे में ना काम दे। अगर चाहत हुआ कि हाथ गोड़ सलामत रहे, तो जितना जल्दी होइ सके उतना जल्दी हियाँ से भागा। और दोबारा हमरे घरे ना, हमरे गाँव में अगर तू नजर आए गया ना, तो तोहर एको हड्डी न बचे पाए। भाग भैया काटे, भाग, भाग, भाग। चलू रे माई, भाग चलू, करनी के फल मिली गवा।